सुल्तानपुर के जिला पूर्ति अधिकारी जीवेश कुमार मौर्य अब इटावा भेज दिन गया है, जबकि कानपुर नगर के राकेश कुमार का सुल्तानपुर की जिम्मेदारी दीन गया है। विभागीय हलचल में ई तबादला चर्चा का विषय बना है। एकरी बाद भैया शिवगढ़ पुलिस का बड़ा खुलासा भा है, तीन आरोपी गिरफ्तार कइ लिहे हैं। शिवगढ़ पुलिस हत्या और आर्म एक्ट से जुड़े मुकदमा में तीन आरोपी गिरफ्तार कइ लिया है। पुलिस अभय साहू, सचिन यादव और प्रतीक सिंह का औझी नहर पुलिया के पास से पकड़े बा। तलाशी के दौरान अवैध तमंचा, कारतूस, नकदी और पीली धातु का आभूषण बरामद भय बा। पुलिस आरोपियन के न्यायालय भेज दे हैं और आगे कार्यवाही शुरुआत कर दे हैं। एकरी बाद भैया दोस्तपुर पुलिस के हत्थे चढ़ा है गांजा तस्कर। का हो रहा है, पूरा बताई दी कि अपराधियन के खिलाफ अभियान चलावा गया, जौन में 2 किलो 200 ग्राम अवैध गांजा संग दुई आरोपी गिरफ्तार भा हैं। गिरफ्तार लोगन सत्यनारायण पाल और अशोक कुमार निषाद शामिल हैं। पुलिस के अनुसार आरोपियन के कब्जे में 2300 रुपया नगद, पेटी क्यूआर के कोड, माइक और मोबाइल फोन बरामद भा है। पुलिस मुकदमा दर्ज कर ले बा, आरोपियन के न्यायालय भेज दे बा। तो ई भैया सुल्तानपुर जनपद का अभी तक खबर सुनत रहे हैं। अब तुरंत आई जाए, हम लइके आवत ही पूरे अयोध्या मंडल के और टॉप खबर का का है का सुन ले। अवध अंचल में आज राजनीतिक, कानून व्यवस्था, धार्मिक गतिविधियन, सड़क यातायात और सामाजिक घटना के लइके कई महत्वपूर्ण घटनन चर्चा में रही हैं। अयोध्या से राम मंदिर के जांच मामला गरम रहा है, तो अमेठी में शादी के बाद खून जौन झगड़ा झंझट होई गई, उ चर्चा के विषय बनी है। जौनपुर, प्रतापगढ़ और अंबेडकर नगर में कई महत्वपूर्ण घटना सामने आए बा। तो पहले संक्षेप में, फिर विस्तार से जाने कोशिश करें। हम पूरा अवधी बुलेटिन लेके आई गए। संक्षिप्त समाचार है, अयोध्या में राम मंदिर चढ़ावा और आभूषण गबन प्रकरण में एसआईटी की पूछताछ तेज हो गया है। आरोपियन के पॉलीग्राफ टेस्ट की मांग उठी है। अयोध्या धाम में होटल, धर्मशाला और दुकानन के काम करे वाले बाहरी कमर्शियल खातिर पुलिस सत्यापन अनिवार्य कई देहे बा। जौनपुर के बदलापुर कोतवाली में दुई गुट आपस में भिड़ गए रहे, थाना परिसर में हड़कंप मच गया है। प्रतापगढ़ में शराब तस्कर और पुलिस के बीच मुठभेड़, एक तस्कर घायल और एक पुलिस अधिकारी जख्मी हो गया है। शादी वाला प्रकरण है अमेठी में, विदाई का मामला रहा है, दुई पक्ष में झगड़ा झंझट हो गया, आठ लोग घायल भए हैं। अंबेडकर नगर में मासूम बच्चा का मामला भा है, पड़ोसी का इन्वॉल्व रहा है ओमे। अब पुलिस गिरफ्तार के बा और आगे पुलिस कार्रवाई शुरुआत कर दे बा। अब विस्तार से भैया पूरे मंडल का खबर हम सुनावे चलते ही, सुने ताई तैयार हो जाए। आप देखत हैं अवधी तक, हम आपका होस्ट, हम आपको बतावे ले कपिल देव शुक्ल। राम मंदिर चढ़ावा और आभूषण से जुड़ा कथित गबन प्रकरण में एसआईटी लगातार जांच करत बा। आज दूसरे दिन कई संदिग्ध ट्रस्ट कर्मियन से बंद कमरा में पूछताछ भय। यह बीच कुछ सामाजिक कार्यकर्ता और नागरिकन द्वारा मुख्य आरोपियन का पॉलीग्राफ टेस्ट